सबेरे सींचत सींचत दोपहर होइ गया, अबे तक चुकी नाहीं। का हो? कहाँ जात है? का हो? कहाँ जात है? कचहरी जात है, और कहाँ जात है? ए, कुछ तोहे दिने के था पता बा, आज इतवार आय, इतवार कौन कचहरी खुला बे? अरे यार, हम तो कही आज सुख का है। हाँ, सुख का है, आवा ला पीटे। का पीटी? मटरिया पिटबे और का पिटबे? हम मटर सटर ना पीटे। पिटबा तू। हम ना पीटे मटर, तोहार घरे काम तू करा, बाहरे काम हम करब, समझू? अला पीटे, हम पीटे पाटब ना पीटे। अब तोहार माई आके पीटी ही आज, पिटबा तू। ना पीटे। पिटबा तू। ना पीटे। पिटबा तू। रुका। कैसे? अब भाई कैसे ना पिटबा, रुका। हेलो, हाँ भैया, कहाँ पहुँचे? बजरिया में? हाँ, तो ऐसे सुना, एक ही सामान ले आवा, एक ही ड्रम ले आवा और दो बोरी सीमेंट ले आवा। हाँ, लेके आवा जल्दी से। अरे राम रे, ये सुन रहे, ते फोनवा कइ जाने, जिन मंगाओ, जिन मंगाओ, हम पीटत रही। हेलो। हेलो। हाँ भैया, राहर लेके आ गया नदी गाड़ू लाइन से।